आज हम नलका तोहार उचार के बहाई देबे। हमरे सब रोकेन त हमका काली माई आ इनका अलगू ढनगू कहिहीं। हाँ मम्मी, दौड़ के चल, ना आपन नलकवा तूर देइहें तो हम सबे कहाँ नहाबे धोबे, अब केके पानी पी लेबे। आपन सबके वैसे पूरे गाँव में झगड़ा भय बाटे, केहू नाहीं है अपने पक्ष में बोले वाला। अब एक ठो नलो न रहे तो हम सब कहाँ से पानी पी लेब? इनरवा में जानत हू ना मम्मी, काई पड़ गया है। का? इन्हन भतार काटिन के तनी हिम्मत पड़ गए, हमार नल उचार देंगे ये। इनके बाप के जमीनिया, इनका हिस्सा हसिया है, हमार कुछ है ये ना बाटे। हम इमली खोड़हरे से आए रहन है, अब्बे चला तो बताई थे इनके। इनका दोनों जनी के लतियावे वाला महंग है। आज हम भुलाए जाब देवराना जेठाना आटे कि आपन पलवार आए। आज इनका हम हुरब अच्छे से। आज अगर ये ना मानी तो आज इनका अघवाइन के दम लेब हम। यह ये सब रहकुत बज्र किहे हैं, साझे मिले रहे तब ना इन्हन सुख से खाए दी। अलगी दुआरे हुई गए तब गाँव के खड़ंजा गावा, खड़ंजा किनारे सबके नल लाग है, हमरो लाग है, इन्हन के छाती पे लाग है। अरे मम्मी, धमकी देती हैं कि उनका भितुइयऊ का यहीं पटक के मारबे, आवे तो दे, अगर कुछ चूं पूं की तो। हमहू अलगुआ ढनगुआ दोनों मिल के बहुत लड़ाई कोशिश किहन, लेकिन हमरे सबका डांट के भगाए दी। मम्मी, दौड़ के चल। चला, चला, अब्बे आज इनका दोनों जनी का अघवाए देई थी। आई गे बरसात जीव का काल, नाली खड़ंजा के झगड़ा शुरू होइगा। आपो सबके गाँव में हुआ था। देखिए हमरे जेठानी लोग जिए नाई देती हैं नाली खड़ंजा के चक्कर में। आप पूरा वीडियो देखिए, बहुत मजेदार वीडियो है। कतनी जोरदार झगड़ा हुआ था, FIR तक हुए। आप देखें तो बने रहिए वीडियो में। चली थे हम झगड़ा करे। मम्मी तो सही कहत है, हमरे सबका ना मुँहे से लड़े के जरूरत नाहीं ना, FIR करे के है। ना, ना, पहिले मुँहा से भद्दरवा उतार देब इनका दोनों जनी का, तब FIR करब। नलका केहू के बाप के जमीनी में नाहीं लागे है, हमरो हिस्सा बांटे के बाद जवन पाए ही वही में लाग है। जब बंटवारा भा रहा तब बूढ़ा कहे रही हूँ, अब बुढ़उआ कहे रहे हैं कि खड़ंजा के वह पार जवन जमीन बा उ कुल दखिनहा के है, और जौन यह पार है दुगुना है, तो तू दोनों जनी ललका और बड़का का है, तो हम अपने में लगवाए ही। नलका के दांत कर ना लगावत जाए, नहीं ठीको ना हुए। अरे हे, एक मिनट सुना, पनिया ये हरिया आए ना, तब पकड़ के बुलबुलिया हिलाए देब तोहार। समझ में आए कि ना आए? हमें तोहरे नलकवा से नाई परेशानी है और ना जमीनिया से परेशानी है। जौन पनिया बह के हरिया केचवा हुआ था ना, वह से परेशानी है, समझू? खड़ंजा में की पानी बह बह के आवत है, कुल हमार पक्का मकान सब खराब होन जात है। आ, चली यहाँ बात बनावे, तोरे नलका के हम उखड़वा के ना फेंकवा दें तो हमारा नाव बड़की जिज्जी ना है। और कहे होइहैं बूढ़ा बुढ़ऊ जौन कहे होइहैं, हम बूढ़ा बुढ़ऊ नाई बाझी यही, हम अपना में बाझी यही। हमार नुकसान होए ना तो ठीक होबो ना करे। जाने बड़की जिज्जी, दुनिया में घूम घूम परपंच करत ही पिचलनिया उनही के घुंघटा हा। जब देखा जब ललका ऐसी है, बड़की जिज्जी ऐसी है, नस्तानो हमरे करिए, परपंचो हमरे करिए। अतनी चुंगलही, अतनी परपंचिन मेहरारू हम धरती पे नाई देखेन बड़की जिज्जी कब्बो। और तू दुइयनी तो हमार बखान करत रहा तू ना, जब देखा सुकुल खिया, जब देखा ठकुरन में, सब के हिया हमार बुराई केहे हा। केहू खिया दुरदुरिया हमार ना चबाए जाए के जीव कहत। जब जाई था, जब एक कथा सुने के मिल जाए कि तोरे बड़का आए रही, कहत रही, छोटका आए रही, कहत रही। अरे धन्ना सेठिन होबू दोनों जनी अपने का, हमरे झोपड़ी, हम अपने झोपड़िन में खुश रही। तोहार राजमहल हमें ना चाही, बताए देइत है, समझियो? पुछइबे, पुछइबे केहू से कि आ रही बड़का कह के गई ही कुछ तोहरे बारे में? हमें पुछाओ तो हम मानी। हाँ, आई यहाँ बड़ी झूठे बदले में कहा थी कि क्या ऐसे कह देते मान लेंगे। बड़ी दमदारी हो ना, बुलाए के लेके आओ, मुँहे पुछावा। और यहाँ झगड़ा पूछ पुछावल के नहीं होती है, यहाँ नलका का है। आपन नल हियाँ से उखड़वाए ले, नहीं हम उठाए के भंडा फोड़ फाड़ के धई देब तोहार नल। अरे ए बड़की जिज्जी, जे जैसन रहा था वैसन जाना था। ई घुंघटाही ना पूरे दुनिया में हमार तोहार बुराई करत है, तो वह जाना था। अपना जाय जाय जब करत है तो, समझियो? हमरे सबे न एके कहूँ नाव ली, न तिनाई ली, तब्बो ई हमरे सबके जीव का लागत है आइके। छिपकलिया उन्हीं के बिहतुइया के यहाँ जहर के बिया ही जाना। ज्यादा ना बोलियो। हाँ, जुल्फिया हो, तू का बहुत जानी थी। आ खैंची भर मांस लेहे जौन मटका है ना, वनहु बहुत निक के जानी थे। दूनो जनी के काम आटे दुनिया में हमार परपंच करब। अकरे अलावा तू दुइ जनी कुछ केवा ना, तब बतावा कि हमें दखिनहा के लिए ई कहे ही, के कब कहि दी कि चला बहिनी बताए दा कि वह कहे रही। जेहिन बतावत हो कसम धराए के बतावत है। रही बात नल का उखाड़े के, आयु उखाड़ लियो तब बतौबे कैसे उखड़त है नल। तुहू का ना उखाड़ी देन तो कहू। छोट मुँह बड़ी बात, पेहटी भर के यहाँ दुइ ठी छटंगी भर के लड़िका लइके चली यहाँ भिड़े। अबे ना जानती कि हम अकेले तोहरे मर्द से लइके तोहरे लड़िका ना तुह पा सब पर भारी परब, समझू? गिर जाब तो उठ ना पबू, मुँह भर माटी खाबू। हाँ मोटका, हाँ, आवा गिरा, इतना कमजोर जाने यहाँ, ना यही सुलंठाई देई तुमका, तब बतावा, बहुत ज्यादा बनी जाती यहाँ। जब मिले साझे में रहन, तब हमरे सबके साथे परसंताप बुराई करा करत रही हमरे महतारी के, और जब से अलगे भई, तब से देखे जरी जाती। ये अम्मा, तू ना रहतू ना, हमरे सबका ढिल्ला मारत ही, आ कलूटी कलूटी कहत ही, जैसे अपना बहुत इंद्र के परी उतरी यहाँ। इनका देखेन हमार आँख फूटत है। मिले में रहन त खाना पानी सब में भेदभाव करत रही मटकी। हमरे सबका नून भात नून रोटी दे दिए, अपना बढ़िया दाल सब्जी सखर लइके पेले, तब्बे तो चर्बिया चढ़ी। ए बिटिया बेटारो रहि के होई के ना चुप्पे रहू, ना मुँह में बाँस डाइ देबे। कौने घरे में तोहार बीते, यह जबानी नैहरे में चली रही है टपर टपर, तो ससुरे में तोहार कहाँ बीते? बितुइया साथे ना जइहें झगड़ा करे, हुआँ बहुत सही लहि के रहे के परे। एक हमार सबके बिटिया यही घर से बाहर कदम नाई रखती, जबान नाई खोलती। कलूटा न सकल सूरत भगवान तुहे दे, न पढ़े लिखे में बाटू। बस 5 हाथ के लंबी जबनिये है तोहार। यह जबान चल रही है, अपने बड़े बड़काए का खैंची भे मांस मटका कहत ही। सबका जानी थे बहुत अच्छे से, कौनो तोहार बिटिया बेटौने बड़े संस्कारी नाई यहाँ। बस तू भिड़न तेज यहाँ, तू सबसे भिड़ी रहा, तू तो तोहार लड़के नाई बोलते। अब हम नीमर परत हई तो हमार लड़के हमार पक्ष न लइहे, तोहार लइहे, और हमरे बिटिया के गुजारा हो जाए। तू एक टेंशन छोड़ा, तू चिंता कर अपने बिटिया का, अपने बेटवा का। अब रही बात पढ़ाई में गदहिली के बात, हमार बिटिया बेटवा तुमसे नीक रिजल्ट लावत है, चाहे टिफिन के ले आवे, समझू? ओमा तू ना बाझी है। जब हमका दुइ जन का कौनो दिक्कत ही ना है ना हमरे लड़कन के पढ़ाई लिखाई से, तो तू के हो तू बोली ताना मारे वाली? बाँटा पूत परोस बराबर, जब बाँट लियो तो अब कौनो मतलब ना रहेगा, कौनो लग सग ना हो हमार तू। राई बनात न पहाड़ पे व्यवहार है, हाल है। ये सब जब पइहें, जब अइहें चढ़ जइहें, तोसे नीक तो परजात ही है हमरे खातिर। सबके लिए दूसरे क्यों नीक है? जैसे तोहरे लिए हम सब नाय नीक ही, वैसे हमरे लिए तू ही कौन सा बहुत नीक है। लेकिन बिटिया बेटवा का अतरा मैदान में ना उतारा कि काल का दाएं का छोड़ी छाड़ी जाए, पूरा खानदान के नाव रोशन हुए। अरे बिटिया बेटवन के जब नाव करत है तो सबके नाव होत है और डुबोवत है तो सबके डूबत है। हम्मे ई कहानी ना सुनावा कि हमार हमारा है। निक के अकिल सिखावा। ई झगड़ा लड़ाई अपने जगह, लड़कन का भविष्य अपने जगह ही रहत है, समझियो? आई यहाँ उनका डांट तो ना पाउती कि तोहार चाची बड़ी मम्मी ही, उनसे ऐसा ना बोला। या आई यहाँ उनका और सह दे। चली जाओ ससुर में लाठी लेके छिपकलियऊ, बिहतुइयऊ, चिमिरखिया हो, चली जाओ, पता चल जाए तुहका। वही ना पटक के तुहू मारी जाबो, तोहार बिटियो मारी जाए। फिर हम कह देन ना, हमरे बिटिया बेटवा में तू सब नाय बाझिया। जब कोई तोहार सबके बेइज्जती करे लागे, कह दू हमरे खानदान से ना, हमरे परिवार से ना आया। हम आज 3 साल के दिन होई गाल गाने, हम कबो चूल्हा के आगी तक नाय मांगे आएन। ऐसा तो परिवार रहे चाहे जरे जाए, तू सब काहे गिने यहाँ हमका परिवार में? हम गरीब ही, झुग्गी झोपड़ी वाले ही, तो एक किनारे ही। तू रानी यहाँ महलों का, दोनों जनी रहा, हमें महल के रानी बने के जरूरत ही नाय ना, समझू? अतनी मेहरबानी हुए तोहार। अरे दखिनाही, तही चुपाई मारी ले, हैं? अतनी कब से जिंदा होइ गए तै, हैं? सही तो कहत यहाँ कि बिटिया के झगड़ा में बोलब अच्छा नाहीं होत है। काहे बोले देत यहाँ? तू कम बोलती है, तू ही बोल ला। हाँ बूढ़ा, तू तो सारी जिंदगी इनहीं दुइ जनी के पक्ष लियो, तबे तो अलगानू तेरही पक्ष मांगे अलगानू। सारी जिंदगी मूड़ गोड़ हम केहेन, बार हम बांधेन, सेवा बर्दाश्त केहेन, रोटी बने बने खवाएन। और हिस्सा जब लगावे के बा, आधे ज्यादा उनका दुइ जनी के दइ दिही, हमका तनी के दइ के किनारे कइ दिही। आई यहाँ बोले, हैं, हम तो तोहका अपन सास तक नाय मानित। तोहरे सास दुनिया में केहू का न दे भगवान। यही खातिर हम इतनी देर से गुटुर गुटुर सुनत रहेन, बोलत ना रहेन कि तन्हन से बोले लायक नाय ना, तुरंत बेइज्जती करत है। अरे तै अपन एक्के हिस्सवा तो लेबे, और यहरी तीन हिस्सा है, दुइ जनी इनके और एक हमार, हमरे बुढ़ापा के होए। जब मर जाब तो आयु तुहू ले लिहू, समझियो? और तोहका कम व्यापारे भर का नाय दिए ही, तोहका एक किनारे करे मारा किहन कि जौने रोज ना बाजे, लेकिन तब्बो तोहरे सबे झगड़ा के जड़ी खोदेन यहाँ। कवन झगड़ा के जड़ खोदे ही भाई? नल का आज से हियाँ लाग रहा, नल लागे आज लाग है। जब हमार घर बना है तब्बे लगवाएन, तब से आज पहली बार पानी हियाँ बहत है, जौन आई यहाँ दोनों जनी बजिंदा लड़े। एक बात सुना, तब नवा खड़ंजा बना रहा, बीचे में सांस नाय रही ईंटा के, तब पानी नाय आवत रहा, माटी रहा। अब पानी बरसी बरसी के खड़ंजा के बीचे के माटी निकल गए, और जब माटी निकल गए तब पानी रसाए रसाए हमरे दुआरे आवत है। ई तो कहा तीन रोज से चटक घाम भा है तो झुरान है, नाय कचर कचर हमार दुआर भरात है। तब तुहे नाय बोलेन, जब पानी ना आवत रहा। अब के साल में भगवान के साथे साथे तोहरे नले के पानी कचर मचाए बा। हम एका बर्दाश्त न करब, उखाड़ के नलकवा बहाई देब, जवन करे के होए कइ लिहो। हाँ, कान खोल के सुनि ला, आँख खोल के देख ला। नलका हियाँ से हटवाई दे, नाहीं ठीक न होए। हम काहे आपन नलका उखरवाई दी? कहाँ से पानी पीबे? तोहरे तो घरे बहरे दुई नलका है, हमरे एक्को बाटे। ऐसे बोरिंग फ्री के हुआत है, हियाँ के बोरिंग उखरवाओ, हुआँ कराओ, हुआँ कराओ। अब्बे उखरवाई लेबे तोहरे कहे से। नलका ना उखरवावा, आपन नाली वहरी का बनवाई द्या, नाली का ढलान चौकी के वहर का कराई द्या, पीछे कइती फोरि द्या ओके मुँह, जौने तोहरे दुआरे कहीं बहि के पानी चला जावा करे, ना आवे खड़ंजा पा। खड़ंजा पा आवे का पानी बनावे ना गरहा है। यह ट्रैक्टर और गाड़ी वालन के सत्यानाश, चढ़ा चढ़ा चौकी हमार फोड़ डारे, खड़ंजा बढ़वाए के बनवाए लेहे चौकी मा। ये मम्मी, जब कलिया तू बजरिया गए रहू ना, त ललका चाची और बड़की मम्मी तोहका देखे मुँह बिसकावत रही, हम देखेन है। एक एक बीछी के नौ नौ आड़ा, चला है ये ढनगुआ बोले, एक हाथ हम मारे ना त मुँह भर माटी खाब्या, गलवा लाल कइके धई देबे। तोहरे माई नी एक सुंदरी यहाँ जेका देख के मुँह बिचकइबे, और केहू यह दुनिया में नाई है। हमार सब अपन कउनो बात ही ना होत है। यहाँ आए बड़की जिज्जी इनके लड़के, झगड़ा लड़ाई लड़ाई इनका बर्बाद किहे यहाँ। सब जानी थी ललकी हम, सब जानी थे। ई लड़कन का बर्बाद करत यह बर्बाद। लड़कन का तनिको अच्छा संस्कार देती नाई ना। एके लड़के दिन भर गाँव में लड़ाई झगड़ा करें, खेलें गोली पिल्लुक, गुल्ली डंडा और आवे घर में चुगली चाई लगा लगा पूरे गाँव से झगड़ा करें। बजिंदा होइ गई, जब से अलग भए ना तब से बजिंदा होइ गए। अब इनका हमें कउनो मतलब नाई ना, जौन मर्जी जौन सिखावे, कहियो दे यहाँ कि कउनो रिश्ता ना आया है, तो हमरे सब मरी जाए जात ही इनके रिश्ता खातिर। बस नला उखाड़ ले, हमरे वरिया पनिया ना आवे बस। सीधे मुँहे कहतू तो उखरवाई लेत या पानी घुमवाई लेत। अब तो तुहे जौन करे के होए वह करा। पटक के मारो ना, माई पूत सुधर जाबे बहिन के समेत। अबे जनते ना तू हमका। आवा खड़ंजवा पार करा ना, आवा खड़ंजवा पार करा, ऐसा FIR में फंसाई तू का कि छुटबू ना तू थाना पुलिस से। तू ही चली आवा हरिया ना, हम अतनी कमजोर दिमाग के ना ही कि मारपीट कबो कोई दूसरे दुआरे जाए के ना करे चाही, अपने दुआरे करे चाही। दुई कदम तू बढ़ा, दुई कदम हम बढ़ी, तब पटकी तू का खड़ंजवा पा, जवन आई यह चिमिरखिया हो। ए अम्मा, अपने सब ना इनके सबका पुलिस में फोन कइके FIR है। हाँ, हम कुल पढ़े ही, FIR वार कैसे होत है, कुल कइ दीन जाए। जौना ये मोटका लाद के जाए और जौन वो जुल्फिया है वहाँ ग्वारका, वो जाए। दूसरे जौन बहुत कलूटी कलूटी कहा थी। कलूटा हो, जवन झापड़ मारब ना, उल्टी जाबू तू। एक बात बताई देत ही, हम तो तुहें बिटिया समझ के नाई बोली, और तू वहाँ कि बोले से बाज नाई आवत यहाँ। देखे खूने फुकत है, दिन भर कुकुरवन तिना जौन टहरत हू गली गली। आज ना तो काल ना पछतानी दखिना, तब यहू का कहिए घूंटा हो, लेकिन हमरे सब का काव है, हमरे सब आपन जैसे अबहीं आँखी मूंदे ही तैसे तबो मूंदे रहब। जब अबहीं हम कुछ ना बोल सकित तो आगे ना बोल पाउब। पनिया के बहरिया कैला नलकवा के, आपन चाहे अपने मुँहे में धैला पानी और चाहे खुद कुल पी लेवा करा, समझो? एक बर्तन मांजी थे, वहू के पानी हम दक्षिण ओरी उलची देई थे। और रही बात दू ठू लड़िका नहात है, हम लइ जाए के घरे अंगना में पानी नहाई थे। हैं? दुई लड़िका के पानी नहाब नाई बर्दाश्त कर पौती। अरे ए नानी, तुहे के बताइस कि तोहार दुई लड़िके नहात है? जब तू चली जात हू खेते सिवाने, तोहार ये नाना नानी लइके आवत हैं, गउँवा भर के लड़िकवे, हचर हचर कइके तोहार नलौ तूरत हैं, अब पनिया भरत है, हमरे ओरिया आवत है, तब बोलत ही। पहिले अपने लड़िकन का डाँटि डपटि ले, नहीं ठीक न होए। हम तुहे 100 बार बताई देई थी बड़की जीजी, जवन तुहे करे का खुले मैदान करा, तुहे डेरानी ना है। मारबू तो मारी जाबू, झगड़ा करबू झगड़ा करबे, गारी देबू गारी पउबू। तहका के डेरान है रे? ये ते कौने भूल में टहरत यही कि हमका डेरान है सब। तहका डेरान यही? डेरान नाई। बस एक ठू बवंडर नाई खड़ा करा चाहे कि मर्दे घरे नाई ना थाना पुलिस कइके बैठी। सब कहाँ कि पड़ाइन के पतोहिया आपस में थाना पुलिस कइनी। बस थोड़ा सा पलवार के नाक लिहाज है। तेरे जैसे नकटीनी नाई ही। अच्छा हे घुंघटा हो, ए दखिनहा, जा घर का, लड़िकन का लइके जा हियाँ से, और तू दोनों जनी चला हियाँ से। हमार बेटवा अइहैं, एकै समझौता हम कराए देबै। हमार तो कौनो नाक लिहाज तोहरे सबके है ना, कि नाक लिहाज है कि सास हमार खड़ी है, कैसे बजिंदा केस लड़त ही। अतनी तू सब नीक होतू तो आज यह दिन ना लौतू हमार। चला अपन काम करा दोनों जनी, हटा हियाँ से, हटा, हटा। ठीक है, अइहैं झनगुआ के बाप तो उनसे कइ लिहू बातचीत, हमसे ना बाजे जरूरत है। हमरे नलका पर एफ न लागे, ना FIR करब, पलवार भुलाए जाब। चला जा लड़िकवा आवा हरी। जब देखा जब चढ़ी रही है छाती पर, हमरे लड़िकन के देखे जा रहे हैं, ये पलवार ही। ई तो बूढ़ा इनका शांत कराई दी, ना बतावत ही ना कि जवन मेर पटकी थी यही खड़ंजा पर कि ये दुई ठो हो जाती। हैं, नहीं तो बे बड़की जीजी की ताकत का जनती ना है। तोहरे सब तो जानत है ना बड़की जीजी केतनी बलशाली है। लाइक, कमेंट और शेयर करब ना भुला जाए। आपो सबके हियाँ बरसात में नाली खड़ंजा के झगड़ा शुरू हो जात है। अगर होत होए तो कमेंट में बताए केकरे केकरे घरे भया है।